ए ससुर के नाती, ई साला हमका खड़े लाग दे दिहिस सब। दाल अलग, पिसान अलग, चावल अलग। का भा? कुल्हरा सही नाहीं है ना ले। चीरे के सहूर न रहे त बतउबिया कुल्हरा ना सही है। हाँ, देखे रहन निकल जाए। रुका रहा। का रे? का बा? का बा होत है? लकड़ी चीरत है, खाना बनावे बिना। एक तंटा मारब दुरुस्त होइ जाए साले नहीं के। का बा बाबू? लकड़ी केथा बिना लाही पता है तोहका ई? केथा बिना? लकड़ी खटिया के पावा खातिर लाए ही हम। इनका बाबू तबहिने से मना कर दी कि जिन चीरे बाबू, पावा बरे रखी हैं, लेकिन मानत ना है। अबहीं मारब गिराए के, फालतू ना बोले। तू ये कब का होते पावा बनोबे? तोहरे सब की जाति सारे घर चापर होत है। नहीं, तू ये कब पावा बनोबे, तू जो सड़ गया है। तोसे ऐसी नहीं मतलब है, ऊपर ऊपर लकड़ी खराब है, अंदर सब सेफ है। चला हाँ बतावे तू। तब ना फाटता है बाबू, मजबूत है लकड़ी एकदम। ना सारे कबो कमाने धमाने एक्को खटिया घरे देखाती है, जौन यहाँ तोड़ के धइ दे है ओका। मतलब कमा धमा ये खटिया बनवाई? अरे मतलब दौड़ धूप के पावा लावा, पाटी लावा, खटिया बनाए, कौनो जतन लाग धरे का चीरत गया तू। रखे तो वहाँ देखत है साल में ही पड़ा है, और सड़ गया है, तनी चीरत है, खाना बनावे बिना तो का होते तो। खाना बनवे बिना, उतनी लकड़ी के सड़ गया ओका ना फाड़ पाया है। एक बार कौनो काम करे लागा तू गचर गचर। गचर गचर ना, कुल्हड़ा छोड़ दे। छोड़ दे। तो कुल्हड़ा नवा एक हम अपने एक थाप धरब भाई तोका। से का ससुरारी से लाए। अरे सारे तू बनाया है। तो हम, हाँ, कुल्हड़ा छोड़ा माई। हमरे इन जाति ससुररिया बनी ही। बाबू। हाँ दुल्हन। अरे बाबू, हम कहत हई लकड़िया का चिरइन द, खाना बनो बिना कुछ है ना, केथा बनाई? अरे बाबू, खाना बनो बिना लकड़िया चिरइन दे। तोका सब जन की है उतरिया बाटे। हम कहत हई फिर जा लकड़ी उकड़ी खरीद के लावा, गैस भराई दे ना, केथा से बनाई खाना बतावा, हाथ गोड़ लगाई। ए दुल्हन, हमका रोबाऊ जिन बता देत हई, अब तू तो ना बोलू। केथा के ना रोबाई बाबू बतावा, तोहका खटिया के पावा बिना बहुत देखात बा, हम कहती भुइयों में सो सकत है, लेकिन खाना ना पउबे ना तो मर जाए मनई बिना खाए। मर जाए, चार ठी नात बात आवत हन, कहत हन खटिया नान काहे इनके, तोका का नहीं पता है? तुहुन एक गाँव बाटे मन से जौन हमेशा गचर गचर करत है, घर में किचहिन मचावत है हमेशा। अबहीं जबान लड़ावे है, चलिए डाल देब ससुर नाती बता देत ही। करम तो लागत ना है बाबू, यही दरी इहो बेटवा है, कब्बो गलत काम ना करता है। ए, एक नंबर के गदहा नालायक है, तू का जाना है? तोहका सारे यही लकड़िया हमारे थोड़ा बता देत ही। बस ये लकड़ी उठाए तउआए लगा। धर कुल्हड़ा छोड़। कुल्हड़ा तो काहे लेता है तू? कुल्हड़ा काहे छीना था? चला बाबू। ले चल बेटा, हटाओ कहीं से लकड़ी। ले। चीरा। हाँ, ले जा, ले जा, डाल ले जहाँ मर्जी का है। का कहे ते? का कहे, का अबे कहे? चुप ना होबे ते। हमसे जबान लड़बे ते। रहा दे, एवा हुआ ले, ले चीर दे, कौनो तरह आज बनाए देते खाना, बाकी हम खाने ना बनाऊ, आपे जा। तू दुल्हन जितना कही हमारा कुछ कहा करा करा, इनका लइ जा के तो समझा दे बस। ना जौने दिन परे लागे पर, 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 पर दुरुस्त होइ जइहें। ऐसा है, माँ मेरा तोका बने खिए ना पाए, जौन का एक साहब। अपन लैला पोवा खा अलग, हमसे दुनियादारी से ना मत। एहमो सुना? हाँ, सुनावा। पर खाना के ताव जिन दा, दूसर बियाह कर लेब हम। चला हाँ बतावे। बस। हाँ बेटवा। मतलब आप दूसर बियाह कराए लेबे, ऐसे बढ़िया हमरे कइ ले ना, उ कइ दे। अरे ससुर तोहार होबे करे मुला एक बात हमका त एक पैसा के बर्दाश्त ना है ना। वह निहार यह शरीर न टावर न पावर, करिहे दूसर बियाह। बोल ले बच्चा, बोल ले। जल्दी नहीं ना तही आधी रोटी खाई तरसबे। हम कहत ही गाँव में एक एक बुढ़वा हाँ कुल लकड़ी बिचात रहा, झलासी खरीद लेत हन, ई सब तुहू करा करा कुछ। अरे तो सब दिन बबुए करिहे गैस पूरी जिंदगी हम लकड़ी ढोई। ए नहु कैसे? वह सरत बाटा एक पूरे लकड़ी। ओ हमस कह दे तू चीर ले होतिन। कहाँ सरत यह है? अरे भुरुर भुरुर बढ़ गया चूल्हा में, तो चैली रहत कुछ देर बरत है। अरे लइया पूरी छनिया थुनिया ने सब चीज डाल लइया। जा, ना रोकब तोका हम। बस, गुस्सा आ गया भाई, मेहरारू खान टेहा आ गया बस। ला धरा कुल्हरा सुलरी। का बोलता है? चला बाबू। बनाउब ना खाना वाना, बता देते हैं। खाना बने के भाड़ में जा, हमसे नहीं मतलब है। तू दुनिया के तेहा देखावतिया हमका। हम बियाह कइके फंस गया ही ए घरे में। चला बाबू। बाबू, काहे हियाँ बैठा, चला घरा। का घरे जाई? घरे में देखत हा, होत भेंसार की चाही नदी रहत है। एक दिन के बात होत उहो लगे, रोज रोज के नाटक उहे होइ जा है यार। यह मन कहत घरा छोड़ के भाग जाई हम। का करी बाबू, एक बैग में कहता है कपड़ा पैक कइ दी। ससुर का नाती, और साले चूना धरता है तू। काहे मतलब बहुत जलन है। अरे तो बाबू, जलन होत है, डॉक्टर देखा के जाके दवाई लाई ले, जहाँ जलन होत होए। अरे ससुर नाती, हमार काहे मतलब हमार खून खौलता है घरे से। देखे बाबू, तहार खून खौलता है, तोरे अंदर वैसे खून के कमी बा, जर के और कम न होइ जाए। हमार ढेर दिमाग अपसेट जिन करे, बता देता ही। हम अपसेट कर देता है दिमाग? का बा बोलता है? हमार कहे के मतलब है, आज सवेरे झगड़ा भया ना, हाँ। दोनों परानी गहा पछुआरे, जाए के टटिया के बीचे चुप्पे चुप्पे लखत है, हमारा पिचाल होते तुरंत हमसे जाए के बताया। आज हम बताए थे इनका सारन का। तनी एक लोटा पानी ले आवा। ला। लोटो का करिए का? तुहिन तो कहा एक लोटा और पानी ले आवा। अरे पगलो, तोहार दिमागवा चरे चला गया है का? तू हमारे कहे मतलब तू गिलास में अलग से लाए है, लोटा खाली लेके चली आए बाटू। अरे हम लोटवा से पनिया मंगाए रहे। हमका का पता कि चाहिन होए होए सारा दिमाग तोहिम चला जात, पी ले। हाँ, दिमागवा तोहार घिस जाती है सर, नहीं क्या? चला, ठेसर सर नहीं क्या, वो हो गया है दरेती। ई बतावा, का सोचत ह तू? ये सोचत है कि अपने घर में पता ना काहे इतना किचहनिया होत है। अरे गाँव में औरो का होत ही आदमी यहाँ, उनके सब घर में चूं से पूं ना होत है, लेकिन अपने घर में इतना किचाइन होत, इतना किचाइन होत, पूछा जिन। ससुरी के संझा होए तो, सुबेर होए तो, कच, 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 कच अपने घरे में मचा रहत हमेशा। पता ना कान कितना बाबू अपने, अबहिन से नफरते करत हन, पता ना है। जाए दा, जौन होए के रहन होई गया है, एक खुशखबरी है। कौन खुशखबरी है? माई हमरे फोन कहे रही। कौन दवाई देहे हैं तोरे my phone कही तो? तू तो और पता ना कैसे बोलत है हमेशा, कौन दवाई दे रही, कौन दवाई माई हमरे दई हैं। तो कितने बिना फोनवा कह रही हैं? असल में मीना के हमरे बियाह तय होइ गया है। तोरे मीना के बियाह तय होइ गया? हाँ, उहे बताओ बिना करे रही। अरे हमसे एको दाम मतलब केहू पूछबो ना भा, बियाह तय कइ लेन उनके? असल में ऐसे मतलब जल्दबाजी मिल गया है लड़की, तय कइ लेत गएन। अरे हमहू का आवत उनके घर एक दमाद है, एकदम पूछे के चाहिए, आवा देख ले लड़किया के कैसे ना कैसे नहीं। मतलब का होती बाप पूत बियाह सेट कइ लेन, हमका एक आखर पूछबे ना भएन। अरे चला, जौन होइ गया, होइ गया, जानता है, तय होइ गया है, बहुत अच्छा है लड़किया, पियत खात ना है उ। मतलब कुछ पियत खात ना है? ना है। जब बताओ कुछ पियत खात ना, तो कैसे जिंदा है सारू? अरे हमरे कहा के मतलब है दारू वारू ना पियत, खाना उना पीबे खाब करे। तब तो हमारा उनसे कभो न जमे। काहे का? जब ससुर दारू नहीं पीते न, उनके घरे जाब तो हमका पूछबे न करिहैं। जब हमरे घरे अइहैं तब का कहती हम कैसे कर रहे होए बतावा? एक मनई रिश्ता ढूंढत है कि उ लड़किया पियत खात ना रहे, तोहका लड़किया चाही दारू पिए वाला, आए? ए दुनिया में कोने कोने ढूंढ लेबू ना, कौनो आजकल ऐसे लौंडा बाकी ना रह गया जे पियत ना होए। सिर्फ उन्हीं ना पियत होइहैं जे अबे लौंडे पढ़त हैं। चला, कम से कम हुआँ पी के जाके तू ससुराल में बेवड़ाई करत है, उ तो सही रहे। सही का होए, अब हमका सिखावे के पड़े, इहे सोचत है और का। अब वही सिखौबे तू, दारू पिए सिखौबे, कौनो नीक सहूर आटे बतावत हा तू। वाह, 100 रुपया प्लाजो वाले ले ले दौड़ के। चला खरीद दे फिर। जा देख, देख, देख। साड़ी खरीदे कही तो ना खरीदबा, प्लाजो हम पहिरी, जौन प्लाजो खरीद ले, सढ़ुआइन के जुगाड़ करत हा तू। देख, कतो ट्रक पलटर अब प्रचार आहे, जा देख। अच्छा, ई मतलब भौजी के बहिनी के शादी सेट होइ गया है। ये बतलात ही हमसे प्यार हमसे करती हैं, अब शादी दूसरे से करी हैं ये। रहा तोका बताई थी। आ ये बेटवा। हाँ बाबू। का भा, कुछ सुना कि नहीं? हाँ बाबू, ऐसी बात कहत रहे ना भाई, तोसी कहब ना, तू सुन न पउबे। अरे बतउबे कौन बात या, सुन न पउबे यार हम। अरे बाबू, अगर अबहीं बताउब ना, तोहार कान झर जाई। अरे यार, पेट ना होइ गया, कान झरे लागे हमारे। बतावा सोझ सोझ का कहेन है? बाबू, तोहका मारे खातिर होई ना, चार पाँच ठी मेहरारू सेट करता है। आले नहके मेहरारू के मनसेधू। नाहीं, नाहीं बाबू, मेहरारू। बतावा साला, इतना नालायक निकर गया बेटवा हमार। वो जानता है कि मेहरारू जीती है ना, तबे सार मेहरारू सेट करे बा, हमका लागत है। का दी बाबू? हाँ। फिर माई से ना जीतत रहोगे ना? अरे सारे चुप रहा, चार मनई क जनवावा जिन, चुप्पे में बात होती है, पहले सुना हमार बात। का? कहत ही? का बा? पतोहिया से बेटवा झगड़ो कर लिहे यही। तब? बमचक होइ गया है, भूख लागती है, का करी यार? तो का करी हम? जाता चार कौर रहते, कौनो जतन खा लिए थे यार। चला यार। हाँ ना ले बाबू, एक हियाँ जिन खाया, नहीं तो भैया भौजी अइहैं, दिक्कत होइ जाई। अरे बेटवा, जब तोहका इतनी देरी है, जाती खेतों में खा ले। का रे? का बाबू? एका कहाँ ले जाता है? अरे, तू हिंद कहे जाती खेतों में खाई ले। अरे ससुर नाती, एका देबे तबे तो जाब खाबे। अच्छा है ना, ले। ए ससुर के नाती, ई साला हमका खड़े लाग दे दिहिस सब। दाल अलग, पिसान अलग, चावल अलग। का खाबे करीब, का बताई हम। कौन मुँह दिखाई घरे में लइ जाए के? का बेटवा? हाँ बाबू। तू बताओ, कहाँ जाता है? बाबू, जौन तोहका मारे खातिर मेहरारू सेट करे है ना, हाँ। हमहू जाती मनई सेट करे। अच्छा, ई बतावा। हाँ? हम खाना भेजे रहे तोका ना? हाँ। का बात है आई? इमु देखा का? अरे बाबू, जब तू लकड़ी चीरे देबे ना भैया, खाना बने ना तो दी का आवे? इहे दी नहीं फिर आप खाई। कहो, घर में लकड़ी रह ना गया है को? तो हम का करी, जब बने ना तो हम जौन पाया पे दीन ही। अरे तो पूरा गेहुआ चौरा बेच ही डाउब हम, इहो जान ले, ऊ मनई है हम। तो हमका का तउआ आता है, जाए के उनका तउआ ना। चला ठीक है, जा लौट के आओ जल्दी। हाँ, सब ठीक है। हाँ, सेट तो होइ गया है। तो का करी यार? का हो मीना बिटिया, केसे बतलात रहत हो तू चौबीसों घंटा? दीदी अहिन। हमेशा दीदी बतलात ही तोसे, केतना दीदी के पास टाइम है, हमेशा बतलाते रहती। लहसुन में खाद छीटे के है, राखी डावे के है, तू एको काम करत हू घरे के, बस फोन में चिपकी रहत हू। हाँ, चलते छीटी थी। चला ठीक है, रखते दीदी। जब देखा तब उहै रखा दीदी, रखा बहिनी, वैसे दीदी, वैसे तू बाटू। पकड़ा, यो कुछ करा करा, यो सब काम है आटे, ना सीखबू ना कल का जाबू जहाँ खदेर दइहैं। काहे हमसे हुआँ रखिए छिटवइहैं लइ जाए के। अरे तो कुछ तो करइहैं, एको गुण लूर बा तोहरे कौनो चीज के? रोटी बनवे के कह दे त भारत के नक्शा बनाए देबू। मने देख ले तो पगलाई जाए। खाए के का है? चला छीटे ते चुप रहा। हाँ, छीटे रहा। चुप रहा। एकरे बारे कहत यहाँ चुप रहा। कितना गर्दा उड़त है, देखत हू। आए तो कुम्हिलाए जाबो, गर्दा उड़त है। बैठे, चला। कहाँ भैया इनका लिया के जात हा तू? लग भाग जात ही। ई का मजाक करत हा? वैसे कहते नहीं, हम इनके सहेली के बर्थडे है, वही हम लिया के जात ही तो। अरे तोहका ना पता है कि शादी सेट होइ गया है, इनके आउब जाब बंद है, तै जात यहाँ बर्थडे में। का बिट्टी, तोहरे ना समझ में आवत? हाँ, तुम जाओ अम्मी ना, जल्दी चली जाओ। तो का हम बहरे का आदमी, घर रहन के ही? अरे यही बरे तो कहत ही, शादी सेट होइ गया, यही बरे रोका जात है। ना मनई कहिहैं कि सदिये भय ना आए और बहिने से लइके घूमे लागिन। अरे तो लौट के आवत ही ना। जल्दी से आ जाबे, जाते। जा जल्दी से आऊ। न ले खाइ ले, सारा दिन मनन मनन करे रहबू तू। सूंघ ले, सूंघ ले, काव खाबू तू, हैं? खा। ए दुलहिन। का बाबू? आज के बाद दुआरे शेड न बान्हू, बता देत ही। का भा, काहे के ना बान्ही? अरे चितई ले चना छितरवाए रहा था जब देखा तब। अरे तो खाए ला ना, तोहरे वैसो कमजोरी है। जबनिया में लगाम लगाए के बोलू, समझू कि नाही? का जबनिया में लगाम लगाए के बोली? वैसे बोलता है तू। अरे हमार का मतलब चार ठी मनई है, छेड़ के लेड़ी देखे। अरे हम कहते जौन चार ठी मनई है उनके छेड़ी नाई जियाई यहाँ का? हमहिन दुनिया भर में छेड़ी जियाए बाटे। दूसरे से नहीं मतलब है, आपन घर साफ सफाई रखे के चाही, समझू कि नाही? हाँ, तो घर कुल साफ है, दुआर आटे। अरे तो यह चीज पछोरो बांध सकत हूँ। हाँ, पछोरो बांध दे, केहू आवे चोरा खोल ले जा, हमार केतना नुकसान होइ जाए। तू तो यह चोरे डकैत रखावत रहत हू, जौन मन कहे तवन करत हू आप। हाँ, तो का यहाँ कचकचाए आइन जात है, जौन मन कहे करा भैया। कस मीना बिट्टी, कैसे तू हियाँ अचानक? भौजी से हम प्यार करे थी, ये अब यहीं रही हैं। सुनता है, हियाँ आवत। अरे जल्दी आउब्या। अपने भाई करतूत देख लिया। का भा हो? कुछ ना, हम इनसे प्यार करे। नेनवा ता कैसे नहीं है? हम इनसे प्यार करे थी, मैंने इनसे शादी करब। देखा था? अरे, इनका तो बियाह सेट है। बियाह सेट है, इनके दोनों जने के दिमाग खराब भा है। बतावा, हमरे माई बाबू अरे का कहिहैं? तोरे माई बाबू के दिमाग खराब है, समझू ना? ये प्यार हमसे करते, शादी कैसे दूसरे से कर ली है? का हो, कबो घर में कोदा सांस लेहा कि हम इनसे प्यार करी थे? सांस ना लेत रहे। कब सांस लेहा हो तू बतावा? अरे, तो हम बिना सांस नहीं जियत ही। अरे यार, इनसे प्यार करत हम, ओकर पूछत नहीं, मारा भी एक मुख बताओ देत ही। अरे तो यार, प्यार करी थी तो कहे होई तो का तू शादी कराए देते हमें? अरे भैया, कोशिश तो कीन जाते, माई बाबू रस बताइत कई जान मानिन जाते। बतावा, इनका अंतर रिश्ता सेट होइ गया, तू इनका हियाँ लिया के चला, कितना बेइज्जती होए बतावा। कौन बेइज्जती होए? बेइज्जती ना होए? अब बता दूं, लड़के पियत खात रहे, बेर नहकार उठा, शादी हमसे कराई दिया। हाँ, सब पागल है ना, पियत खात सब छानबीन के तब फिर इनका रिश्ता तय करे रहे इनका। आ तू एको आखा तू ना बता पाऊ हमसे। तू महो के मुँह लेके, तोहरे तनको दिमाग ना है, तोहार शादी सेट है, ओकरे बाद तू भाग गया है इनके साथे, आ तू ना एको आखा कह पाऊ, जीजा हम इनसे प्यार करी थे। अरे यार, सबको जबरदस्ती सेट करवाया शादी। जबरदस्ती नहीं, सब सेट भा है। अरे यार, हम पूछे ना गए, खुद इनका सेट हो गया ना। ए, इनका कहत ही। तू तउआ था। हम शादी ना करब। सुन ले, समझे? तो ये चीजिया माई बाबू से बताए दे हो तू। अब ओका तू बताए दे। गोजरे से मुँह लेके चली आए बाटे हियाँ मुँह। ए हो, समझाए ले अपने पुत्र श्री का। बड़ा गुमाने कूदत रहन के ना। का भा? का भा? सड़ुआइन ले चलान हमारे। कर लो रे। हाँ बाबू। अरे सारे कैसे पूछे गाँव देश में ऊ? अरे ऊ मतलब घर गाँव पूछ लेके चाही। अरे हमहू से पूछे के चाही तोका। अरे यार बाबू, तो खाना बनावे में दिक्कत होत रहा ना, तो ई बरे बनावे बरे लाए ही। हाँ, काहे से तोका और बनवइये ना मिलतन कतौ ना, वो नहीं जरूरी है, बहुत नीक उनके बनवे के सहूर है, जौन उठाए लाया। का साले ही नहीं जनात है, और बढ़िया गाजा बाजा सब मनारी बराते जाते। हाँ, तो अब कह दे ना। अब का घंटा जाइए? अब बैठकी कह दे, गाँव वाले कह दे, खाए लेंगे। यार, तो यार, गोदा भाई। गचर गचर मुँह ज्यादा लड़ावत है यार। अरे यार बाबू, तो खाना बना के ना देत रही, अब लिया के आए, वही तब तू ही नहीं आता हुआ आता है। हाँ, तो हमरे बहिन ओनहु आही, वो पहले बड़का। बता। हैं? केकरे ऊपर मारे थूकी है, बोल। तोरे ऊपर। पहले हमार नाक काटत यहाँ तू सोझ है। ओ लला कूदा, तब तो हमार छोटकवा बेटवा बड़ा नीक बा। अरे बेटवा शांत रहा, ई जान ले घरे में हमारा एकदम मूड खराब हो चुका है। तू आवा हियाँ चलत बताई तोहका हम। तबे तू खाना पाइ गया है आज, खाइ लेउ है। या सारे मारे सोर धो दे है। इनका लइ जा चुपचाप पहुँचाए दे, बता देते घरे, ठीक है? ना पहुँचाब, यहीं रहिहैं वो। ना रहिहैं, लइ जा भैया बन का, जहाँ से लाया है तू। रहिहैं यहीं ठा, देही के भगावत। आया देखी कौने मड़हा में रहत है तू। कहाँ जात है, चली आवा कहाँ कहीं।